जानी का इन्हन मलिच्छुअन से बोला। बस, बस, एक चीज बता दी, अगर एकदम अगर बोल दो तो महीने पहुंच जाइए, जान लो, मर्डर कर दे, जान लो, मेहमान। रुक जा बाबा। हाँ, तो ही दवैया करा के अब गोड़वा निकाल जाए ना, तो हाथ जोड़ना निकाल। अब ए, बाबा। महीने हो जाए, लगते हैं, अगर कुछ बोली तो आज मर्डर कर दे। जान गाड़ू भाई, गोड़ सही हो ना। हम तोड़ जाए दूनो गोड़वा। चलो, बाबा, बाबा, चलो, चलो, चलो। नहीं, नहीं, चलो, चलो, चलो। का माई? का भाई? कहत ही जैसे निकसनवा मा बोनहू कहत हाँ, बाजो साजा वाले अइहें, कहेनो कुछ न लेइहें। आ जाए दे। लेबै करिहें तब कौनो बात नहीं ना। हाँ। हाँ, हम सब पर राजी यही, जौन बुढ़वा के हौसला बा, तौन करे। हाँ, उनहू कहियो, उनहू हाँ, भियान कहे के कि हमका रोक देन, खइहें जौन होए तौन लेइहें दे। और सोचत ही कि जौन ते कुछ चाहे इहे जलेबी करवा दे, का करे के है? जलेबी छोला। हाँ, जलेबी छोला। जलेबी छोला। चला ठीक है, उहे कह दे, का करे के है, जे अइहें, जइहें अपन खा पी लेइहें। अपन खा पी लेइहें। हाँ। देखा, इतनी भर लोई बहुत दूर चली जात है। हाँ, हाँ, सही और है। इतना पानी, और दुआरे कितना तोहरे भरा बा, पानी न पाए। दुई मनई आइन न पाइन त इहे कहे के होए कि जौन अरे, बड़ा बड़ा साग मिर्च कुच रहा। और का, उहे ना, चीज ना। एक नान कहवावे क्या? खाएं, पेट साथे रहत है, हेच्छा भी खाएं, हेच्छा भी बजावें, गावें। हाँ, भगवान इतना दिन के बाद दे, यहाँ जाए, जाए तो खर्चा बर्चा लाग खर्चा बर्चा तो लागे रहत है। इतना तो उनके पीछे भर हो जाता है। उहे चीज ना है, 60-65 हजार लाग गए, अब 2-4-10 हजार, 20 हजार और लगबे। अब जनी और मुँह बाए यहाँ। देखा माई, ये तरह ना एकरे ऊपर हमका विश्वास ना है ना, तोका बता दी साहब, हमारे अंदर से आत्मा गवाही ना देती है कि इनके दवाई कराई। सुना, सुना, तोहका हम कहती ना है ना। हाँ। जो हमारे आत्मा ना गवाही देती, यहाँ सब कुछ हमारे साथ कइ जा रही। ये हम फोन करता हूँ। तो ए, कट गया। का भा? हमारू आत्मा ना गवाही देती है, इतना करते धरते मयाते हमका धक्का मार रहेस। हाँ, तो उहे आज तो जी, हाँ, हड़प के पूरा लूट लिही, लूट लिही। बर्बाद कइ दिही। कौने हिसाब से एक ठी भाई बा इनका उसार पहुँचे रहत है? अरे, हैं? बेवड़ा अबे उ लहौते रहा कि कदनो कौनो उठा से जोन उकर जाए। उही कहाँ गुड़ चिहइये या कि अब ऐसे हाथ गोड़ मिठऊ बोल के तू नीक कहो। ना, जाए दे। तो भाई जैसे होए कइ लीन जाए, लेकिन बशर्ते भाई हम अब इनका हमें गटई के तरे हमरे उतर दिना है ना। नहीं। का सो? हाँ। का कहन आए ना, उ कल है का? भीड़ रही का? हमका लागे भीड़ रही। भीड़ के मतलब आ, हुआँ थोड़ा उ होई। का? कहा था मान ला सब चीज ठीक है, अगर वस्तु है ना, जौन घाव रहन उहे बा, बाकी सब सही है। हाँ, हाँ। कहे नहीं, अगर कहा तो पक्का बांध दी ना, पट्टी अगर बांध के जैसे हिलावट डुलावट ना होए, हाँ। तब तो पट्टिन से काम चल जाए। हाँ। हाँ, नहीं हिलाए, हाँ, हम डुलाए कहे घरे में अपने दिमाग में हम कहे जैसे होए फोन कराउब, पर प्रोग्राम हम कहे मान ला कितना करिहे, केहू छुई देहन तो का होए? सही है। तो का, कैसे करबे उहे? पक्का पलस्तर चढ़वा दे ना, हिलावे के ना डोलावे के। पलस्तर में चढ़वा दे, अगर सीधा रखें तो वो का कहें मनोज? वो कहें जैसे समझा ना भैया बिगड़े ना, हम कहे अब जैसे रह ले, नहीं, थोड़ा रहा सीधा हथवा के रहिए, का करे क्या? तो हाँ, पूरा उ रहे, अपन ध्यान दे रहे, कतो छुए उए न पावे, केहू पकड़े न पावे। अपने कहाँ बहुत ओजन बा, बहुत ओजन बा। हाँ। हैं? अरे फूल की ना तो वो वहाँ। नहीं, उहे दर्द करत रहा, एक बार हम कहे जा दिखाए। हाँ, नहीं सही है, कहें दर्द को मतलब हिचाव बनबे करे कौनो चीज। हाँ, हाँ, ढेर दिन से, एस सहा तू ही करे, तू भाई दर्द होबे करे। चला फिर बताए दे कि जौन अटे, जौन उनका अच्छा लागे, वो उनके ऊपर है। हैं? हाँ, ठीक है। चला बढ़िया है। खाया होया कि ना? हम तो खाए हुए हैं, हम तो इनके लखत रहे, का भावे आए ना, अबे आए ना। आवे के मतलब आ, माई अस्पताल में चली जा ना, ऐसे लागत कि पूरा दुनिया के मनई बीमार है, सब यहीं आई जहाँ गाँव ना छोड़ के। जा तू खा ले, जा। बहुत भीड़ अस्पताल में। जा, जा भाई, जैसे भी होए पता लागे। दहिजरक नाती एक ठी भाई बाटे, आए कबो 500 देखाए, कबो 1000 देखाए, चला जाए। आ दवाई करावे के नहीं एकरे समझ में आवत है, 500 1000 लइके हम का करी, एकई हाथे गोड़े से जात ही। अब पता नहीं कब आई। लखत लखत हमार जीव गया है। ए भैया, ए सुना तनी के। का हुआ? कहत ही प्रताप। हाँ। फूफा के कह दे, लइ चला, ऑपरेशनवा कराइ दे। अरे, इतना दिन से कहत यह, और कैसे कहबू? अरे, कहत ही तो केहू सुने के तो चाही, केहू सुनता तो नहीं ना, कहतिन तो वही का हम मुँह चिरैया ही से रहतब, केतना दिन रहतब? मुँह चिरैये भाई, काव काव ना करे यहाँ उनके साथ, एका ना सोचत यह तनिक देर। अरे, अब जौन कहे ही, तौन कहे ही, तू सबे उहे रोज बतिया, का जनी का करे मिलत तोका सबका। दुश्मन न करे होइहें, जितना तू घरे खोज कर डाऊ उनके साथ। चला, छोड़ा, जाए दे, फूफा के अपने कहि दे, लियाए चले, रोज रोज दौड़ दौड़ जात ही। हम न कहब तोहका, जा, तोसी कहत बने, कह दे, हमका कहिए त हम लिया के चलब। तो वैसन लिया के चला, का कहे के लखत हा? का रोकिहे, रोकिहे ना, गए, कहे दुई दांत गए दौड़ दौड़। ऐसे थोड़ी होत, हम खुदे फुफ्फा किहाँ ही चला, कल कौनो बात हो तबे हमरे बाबा के जंतु ना आए। हो। जा दइहें घरे से हमका। हो भैया, पैसवा तो दवैया कराई दे, जब होए तो दई दे तोहाए। अब इस तरह न करबू? अरे भैया, तू तो पनियाए हा कुल घर नात बात घरे भे। अरे? जे हमार घेर लेहे बाटे। अरे जब समय रही तब करे, अब ना करब ओह तरह। समय हो तो सब चीज करे क्या? लेकिन तोहार भाषा शैली बतावत यह कि तू अबे करबू। गोड़ टूट आ, सब चीज आ, लेकिन अकड़ब अबे तोहार गा ना आया। जौन पनियाए है उहे चीज के बार बार, तो गुस्सा ना लागे का? अब जानता है, ये कोने हमार गोड़ पिरात है। धीरे में बोला, तबीयत खराब यह, गोड़ हाथ ऑपरेशन पाया है, लेकिन आवाज तोहरे खूब ऑपरेशन करावत है, आए है, तब नहीं देखाता है, कराए दे, तब तो कहता जा फूफा के लगे। तो नहीं करइहे का, हम कराउब? जब तो बेचू खेत 2-3 लाख रुपया गंवाए दो, वो तो बेचारू कर्जा लेके कराएन तोहरे उनका। अच्छा, हियाँ भाषण जिन दे, जा। तो भाषण दे बोलाऊ के था बिना फिर? हम जानत ना रहे, नहीं तोका बोलउबे न करी। हियाँ जब आवत है ना। आपन गलती न लेबू, बतावत यह बोलउबे न करी। बिखाई बोवत है। के कहा जौन अटे तनी के लंगड़ी लूल भए। कहा, हमसी का आया है का? हमका कहिए हम लिया के चलब। जा तू कौने बिलार है का, मतलब तोका कौनो बैलू नहीं तो है घरे में, जा। तू अहू। हाँ, तब तो अहू केहू ना पूछत है। जा तही कहा है। एसी नहके कहे है, ई आग काट देही, सब देख का होत है। हम जानत होइत ना, एका कहबे न करी, भगवती के अड़ी। हाँ, तो अम्मा अकेले चलत ही कहे, देखा का कहत। अरे राम। का अम्मा? चल तू दवैया करा दे, तू का गदेला ही रोज रोज दौड़ के आई लंगड़ी गोड़ लेहे? हाँ? दौड़ावत गया, फालतू के परेशान करत गया, हाँ? आखिर तोहार पतोह ही, तोका जनात नाई ने कि मर जा, सर जाए गोड़वा, तो का कुछ पउबू? कुछ न पउबू। काहे बोलत नान, कुछ बोलबू त? अरे कहले से बोली। का कहले? ले चला दवाइया करावा हमारे बस। गोड़ देखता काम ही नहीं करता है, दिन के दिन खराब हो जाता है। हम तो लखत रहे कि कुल सर जाए तो भले। आ तू ऐसे कहबू बूढ़ा? आए हम सर जाई? आ तू सर जा, तोहरा बुढ़ाई दाई न काम करे गोड़वा हथवा, जानती है कि नहीं? यही सहूरे दवाई करा दे। जब होइ जाबू ना, दूनो हाथ गोड़वा से बंग होइ जाबू। हम तो एक्के गोड़े से बंग हई। आ हमहिन काम दे तोका बुढ़ाई दाई, दूसर केहू नहीं है। हाँ, काम किहू है। एका मानब, काम तो तू इतना बड़ा किहू है कि हम खड़ी होइ लाए ना रह गए ही, जितना बढ़िया काम तू किहू है। तब कैसे खड़ी होइ के? अबे चलत बाटू, बताओ, तिया खड़ी होइ लाए ना है ना। अरे कहाँ खड़ी होइ लाए? जैसे तू किहू हो खदेरू है, ऐसे बड़को बेटौना केहे हो, बड़का पतोहिया केहे हो, तब कहाँ जाई? ए बूढ़ा। लिहू, गहनवा लिहू, सब बेच लिहू। अरे। बैठा, बैठा। बैठा, बैठा, हियाँ का करे तू आ बाटू? चल माई और हूँ। हमका बतावत यहाँ कि तोहर पतोह हम न होई, हम और दवाइया कराई दे। बुढ़ाई जाबो तू, हमहिन ढोबे। हम कहे, हाँ, अब भाई। आने से? हाँ, धमकी दे जा। चली बड़कऊ तैयार होई। कहाँ तैयार हो? अरे ऑपरेशनवा गोड़वा के न होए का? अरे बोले का, बोलत नाहीं ना। देहे है, खेतो बेचे बा, रुपयो लेहा ना। अरे चुप रहते, कुल घर मारे हा, तिकाई देहे हा, चिल्ला चिल्लाई के। खेतवा, खेतवा, खेतवा। चुप रहबू कि ना रहबू तू? एक्कै बतिया मुँह चिरैया होइ जात हू। हाँ, नहीं मार दइहें, लाठी लेहे हाँ हाथे में, इहो ख्याल केरो माई। लाठी लेहे हम अपने सहारा का, मारे गरियावे क ना लेहे, तू और बोली बोलत रहा था। माई। हाँ? कहेन काना दादा ऊख दइ द्या, कहेन बड़ी मीठी बोलिया तोहरे। हाँ, ई बोलिया पर हम इनका दवाई करा देई। हाँ, तो कराई दे, तब बुढ़ाई दे, रोटिया देब नहीं, कैसे देब, हम दे ना पाउब। तू अपना झंखा, तू दूसरे के रोटिया दे आए बाटू, तू बहुत चली आ। अबे जौनी तरह तोहार बोली भाषा बा ना, तोहरे अंदर अबे कौनो प्रकार के उ नाय ना। गहनवा हमार इतना लेहेस, या गोड़हरवे दे दे, करधनिया दे दे, तो हम वह बेच कराई देई, ले आवे। अबहीं ले आउ, दे दे। जब एस कराए के है तो हमहिन बेच के कराए ले। तू का हमार करउबू? तो का करे, हमें लगे आओ से जब हक। हमार दवैया कराए दे, हम अपने मुहारे दुआरे बैठी रह, तोरे घरे ना आउब दौड़ दौड़, गोड़वा सही होइ जाए बस। अरे तो दवाई कराए बिना कहा किया कि यहाँ हमका अकड़त किया, आ यहाँ तू बहुत बतावे। करउबे कि ना करउबे, एका बतावा बस। हमका गोल गोल नचावा जी। मतलब हमसे उ करू, तू करू, वहीं फुफ्फा बिगड़त गया तू। 3-4 दिन। हम जात रहे खाना खाए, हमका बोलाए कहीं प्रताप हियाँ आवा, हम कहे हाँ। हाँ। कहीं हमार दवैया होए कि ना, हम कहे बतलाए ला का, हम डॉक्टर ही कि हम देखी थे। तो मार अकड़े लागी। तू का? हाँ। अबहीं तोहार गोड़वा, कौन तोहार बिलार है, का वह, दुनिया भर एक बात बताई हमका। अबहीं तोहार गोड़वा टूट जात, देखी तू अकड़ते नहीं, चुप मारे बैठा रहता, टूट जात तौ समझ में आ जात केतना पिरात है, पिराए तो अकड़ब ना। तब अकड़बू, फालतू जिन बोलू, अब देखा एक बोली भाषा, कमाई के देहे, यहाँ जना अकड़ी है, बतावत यह। तो कबर का करावे के है कि ना दवाइया के लात के थबरे बाटे। ना करावे को साफ साफ ना कह दे, कहे 3-4 दिन दौड़ के आए। ना कराई हम कहत ही। हाँ, ना होई। ना होए? हाँ। जा, तू आए बाटी हियाँ अकड़ के अबे दवाई करावे बहुत चली आ। हमहू कहत है तो दवाई ना। वहाँ हम खुदा हुआ कहे हम कहे। अबे तक हम बीचे में एकदम मन बनवत रहे कि चला ठीक आ, अब देखब सबसे सलाह करब, इहू कौनो तरह करा देब जाए, लेकिन एक सही आएगी बात, सामने आएगी ना, दिल की बात जुबा पे। हाँ। तू दाई झड़क नाती 3-4 दिन से दौड़त है, काहे बताया नहीं दवाइया ना कराओ। हम पे कराए हो जैसे मन कहा तो ऐसे। अब चली जाओ, बस यह जान ली। अब तो सरन हमरे गोड़े में हमका लागत है होइन जाए। होए हइये अगर यह चाल चलन रहे। तो हाँ, हम तो कहते, "हे भगवान, इनका कुल घर के गोड़वा टूट जाए।" हम तो चली जा हियाँ से। हम तो भगवान से यह मनावत ही कि नाश हो जा, तोहार गोड़ हाथ लंगड़ा लूल सब हो जा, पैदल हो जा, दिवकवा से। तो हाँ भा, है तब और के कहे? और एक बात और, जो नखी भावा कूदत हा कुल घर ना, उहो का निजात किया, परजात किया, पता नहीं है, समझे? अब तू हियाँ से हट ले। हट तो लेबे जितना जल्दी हो सके हियाँ से निकल ले, बस यह इतना जान लिहू, आपन रंग तू दिखा दिहू कायदे, फिर से रंग दिखावत वो लड़का दूसरे के यहाँ खिलावत हा, तोहार ना बाटे। हाँ, जते, तय कुछ भी बोल सकते, तय होई कि यहाँ पागल। ए? अब दवाई न करा। अब इनका दवाई कत्तई ना है, मरती रहे, पानी एक बूंद कहाँ मुँह में डाल देते करे न डाई, हम पानी बात करता है, तू दवाई के रंग आपन दिखा दी सी। ई तो कहा हो दिन इतना देखू माई कैसे गोड़े गिरत रही ही, वही दवाई। कचर मुड़े फोड़ जा रही। हाँ, वही करा दे होते। दयालु हो गए हैं। हम तो जानत रहे एकर रंग रूप। बताए तो कि इनका चाल चलन सही ना है। अरे मारा यार, ई तो सामान वही सब आइ गए यार, ई तो गजब गजब रंग दिखावत है। यह सही बा। बहुत अच्छा भवा माई, एक प्रकार से। वहाँ पूरे घरे वाले के टूट गया गोड़। इनका कहत बा, बतावा, इनका एका सबसे ईर्षा बा, नात रिश्तेदार से लइके सब एका ईर्षा है। अरे ऐसा होते से सबको सरापत। अरे एकर सराप थोड़ क्यों लागे? कुछ नहीं, जाए दे, का करे के है। माई? सुधारी है ना है। वो मिला रहे ना, का कहा थी, लहूरी। वो कहना अपन माई ते भेज दे, हाँ। उनकी अम्मा बुलाई। जा तनी। हाँ, जा, चली जा। गजब, गजब मनई यहाँ है घरे में। अरे यार, मनई ना आए। हम कहत है कि एकर तो, अच्छा, तोसे सही अपने दिल का हाल बतावत है। हाँ। हम इतना सोचे रहे, कहे, "जाए दे, जौन कर्म किहिस, किहिस आपन, आए? ओकर कर्म ओकरे साथे, ओकर दंड मिल गए, भगवान दे देहेन, जाए दे।" अब वो दिन देखत ही हियाँ गोड़, गोड़ पकड़ लेत, यहाँ मोड़ पर हमका का लाग कि इनका अपने गलती को होई गया है। मूड़ ही पटकत रही यार, काहे? कहे इतना पटके द्या। कहाँ छुई ले, छुई ले। गलती भई ना कह दी, ते आहे पा पटका पहिले। इटवा अपना, अरे वो बहुत, बहुत छरछंदी मेहरारू का, का बोल गई तनिक देरी में। देख ले है। अब इनका गोड़ सही कराए देहा, तो पक्का है न रहा देंगे घर में केहू। हाँ भैया। जब गोड़ इनका टूट है, चल ना पावत यहाँ, इनके इतना बोली निकलत इतनी है। अकड़ है इनके अंदर। हैं? कुछ नहीं। आप ते का, अबे तक तनिक दया मया रही। तोसी बतावत ही ना कि हमरे दिल में आवत रहा कि जाए दे जौन किहिस किहिस, यहू करा दे, भले 40-50 हजार कर्जा हो जाए, मजे मजे भरब, लेकिन 40 पैसा कर्जा जिन लेहा इनके चक्कर में। कतई ना, ना, ना। अरे बहुत बड़ी भूल होइ जात हमसे, बाद में पछताए न चुकत। समझा? देख ले। इनका इलाज कर दी, गोड़ जौन ई सही होते, ती लाते से लतियौती है। हाँ। ई लाते से लतियौती। देखत ही अकड़त यहाँ। ना, ना, ना। जाए दे, जाए दे, कौनो बात ना। अगर हमका पुलिस पकड़ लेत ना, जान लो बीसन सोट मारे, ना हाथ गोड़ तोड़ के। नमकीन ले रहे यार, का होई? चला, दीदी के पहुँच गया है, का जरूरी है नमकीन ही के। पूरा मनई हम फुफ्फा ही जान ले, हमरे कहती के ना यहाँ इस तरह, जिस तरह झगड़ा लड़ाई सब किया हो। लेकिन मान गए, ये औरत आपन रंग दिखा दिहिस। ते यार रंग दिखाओ, जय राम जी की। जय राम, ए सरऊ आ गए। जय राम। बैठे थे सारे कहाँ, वही कहती है, खुश रहा। जय राम। कैसे अगरत पिछड़ा था? और का हाल चाल है? और ठीक है, ई बताओ। आपन बतावा। का सारे, तू कबो बिना पेव रहत है? हम अबहीं एकदम समझ ले रंग में ही, हमारा धंधा एकदम रंग बिरंग चलता है, एक एक प्रकार के चलता है धंधा, रोज नया नया शिकार। यह देसीवे पियत हैं। वही पैसा है, और का? देखा, हम देसी विदेशी नहीं देखी, भूख लगी रहे तो खाना देखे के चाहिए, बासी है कि ताजे, उससे नहीं मतलब है। ओहो हो, मतलब खाली चढ़ावे के मिल जाए बस। देसी है कि विदेशी, उसी का मतलब है, कौन अपना पैसा लगा? कैसे, कब आया है, कब चला गया? एक चीज हम पूछवइया ही। एक नहीं, दुई पूछा, हम बुरे न मानो। कहा तही? कैसे तू गोर रहा, तोहरी दीदी इतना करिया? हम बता दी थी ना। हाँ। हम दिल के साफ आदमी हैं। हाँ, वो दिल का काली है। सही बात है, गलत? अच्छा, ये बतावा, एक चीज बताया। पूछा। बियाहे शादी के पहले ही गाँव में ऐसे लड़त झगड़ती रही? बचपन से ऐसे ना है। हम तोका का बताए, बाजी में बताए रहे ना पिछली बार कि हम दुइ जने के नहीं समझा सके, एक अपने बाप के, एक अपने बहिन के। बाप के समझाओ समझाओ गए, बहिन अभी जिंदाबाद है। तोहरे बाबू ऐसे रहन है ना? बाबू इनसे चार हाथ आगे रहन हमसे। उन्हें एक सहूर है, वो सीखे यहाँ। उन्हें एक एकदम परिन यहाँ। ये? हाँ। ये हमरे अम्मा के परी है। हाँ। वो बाबू 60 हाथ आगे रहे। अरे बाप रे। लेकिन एक चीज, इनके घर में केहू पियत ना रहा है, पियत हा, मतलब हम समझे ना ई चीज। वो हम नया ब्रांड सीखे। गम में पिए लागे। हाँ, सही पकड़े जी, हाथ में लगा ये बात। हम जान रही सारे, असल में इनके बाबू वैसे रहन है, इनके माई वैसे रही, बहिन वैसे रही, शराबी ना यार, मतलब झगड़ा किचाहिन, आरी बगल झगड़ा। हमरे अंदर इतना गम है ना, हम वो गम में पिए लागे। जीजा हमरे बात के समझा नहीं। गम तो है। अरे सार अच्छा खासा कमात रहा यार। अब आयो कमाने, दिन भर में होई, काम हमार होई। छोड़ देता, हम तो कही का कहता है, कतो तू टिकिया समोसा बेच लेता, ई काम जौन करता है, जुआ सट्टा वाला छोड़ दे सारे, बर्बाद हो जाबे एकदम से बर्बाद। तो है ये यहाँ का बचे अब भाई हम का वही बर्बादे तो ही। हाँ, सही यार, नंगा नहाएगा क्या, निचोड़ेगा क्या? अब हमारे छूटे कहाँ जानता है? हाँ। घाटे पे साथे। ए, सारे, जा, अच्छा, जा, दीदी तोहरे लखत होइहैं, जा। चले? जा, हाँ, हाँ। कुछ खाया होया हो? कैसे झुरान जाता? जा, जा, हाँ। घमवा ज्यादा होता है ना, हम बताए था नहीं, गर्मी लागत है ज्यादा तो। हाँ, जा, जा। जा भाई, ये का हियाँ का रास्ता दिखा दे। का जनी कहाँ से सार पार गया। जब देखा तब गरह है यार। गरह ना, ये सब गरह भारी बा ई। जब से हियाँ आए लाग, तब से उनका हाथ टूट गया, दरुओ पिए लागेन, उनहो गोड़ टूट गया। हैं? ई पनौती बा हमरी ख्याल से ई। इहे सारा, इहे सब बेचवाई सोचवाई सा। हाँ, उहे तो बतावत ही। अब फिर अब वो दिन बिगड़ी रही, मारे उरे दौड़ी रही, फिर आ जाए बा। अरे, उ मानबे न करे यार, इज्जत ना, कुछ नहीं। खान इहे वहाँ निघर घर। निघर घर तो हइये है। अरे, हाँ, पता नहीं आज तो कहाँ गए दीदी हमारे? दीदियो नहीं है। दीदी! ए दीदी, का यार? अरे, तो भाई करा है ना आई गया। ये नहीं चिल्लाते रहे नहीं। और क्या चिल्लाए? का हाल है दीदी? अरे राम रे, का हाल जानत ना है ना कौन हाल है? ऑपरेशन हो गया तो है? ओकरे दई झरक नाती बिलान गाड़ी माटी देवाने के लगे गा रहे हैं, उ नाही 3 दिन दौड़ाइस है, और आज कहत है न कराऊ ऑपरेशन गोड़े तोहरे। गोड़ो ना पकड़ी उनके। का? गोड़ ओड़ पकड़ के माफी नहीं मांगो। आ 3-4 दिन दौड़ दौड़ तो गए, उ जात है सरगई बिलाए जात है। एक ओकरे लड़के होइ गया है ना, न जानी के के लड़के पड़के आटे कुल घर बरत हाँ और जानत है। भाई करा पहले सुना, जौन गाड़ी भी उठाई गिरवन के बोलाए यहाँ, वही साग सब्जी में परेशान रहत, नहीं चाहे माँ दवाइया कराइन देत ही। एक चीज जान ले रही, तुम्हारे बड़के जीजा के बारे में चाहे जौन बोला, बहुत अच्छा आदमी है। अच्छा नहीं, सब हम माटी दिया उन्हें। उनका तो का बताई, नहीं तो कह दी लंगड़ी एक गोड़वा उनके हम कौनो जुगाड़ होत तो। एक बात जान लो दीदी, तुम बड़के जीजा कुछ नहीं कर सकती हो। बहुत राजा आदमी है मेरा जीजा। उ तो अपने भाई के लइ गवा ऑपरेशन कराए दिहिस, आ तू कौन भाई है? तोहरे मया नाई बाटे, तू तो भाई है, तू मरत है, बिलात है, फुर्सत पौते ना, ना चौंकै से। दीदी, तुम टेंशन मत लो। हाँ, टेंशन जिन लिया, गोड़ हाथ चला जाता है, टेंशन ना ले। मैं तुम्हारा पैर एकदम जितना दर्द है उसमें ना, सब खत्म करवा दूंगा। कैसे खत्म करवा देबे? तुम चलो मेरे साथ। कहाँ चली? हॉस्पिटल चलो और क्या, मुर्गा फंसाए, पैसा देखो। क्या समझ रहे हो? रहा दे भैया, पैसो रहा दे, जानता है, ऑपरेशनवा करउबे का? और फिर? चला फिर। तब? एका रखे रहा, एका पैसा जिन दिखावा। ऑपरेशन ना, हम तोरे गोड़े जितना है तकलीफ ना, हम तो ओकर खत्म करवा देते हैं। गोड़वा खत्म करवा देबे? तकलीफ, जितना तकलीफ है तोरे गोड़े, सब खत्म करवा दे। बिल्कुल, हम जो कही, हमारी चीजें ठीक है बढ़ के, लेकिन एकदम जान ले बेकार है। बेकार तो है ये यहाँ, ई है। लेकिन एक बात जान ले दीदी, तू ना, तोहार जबान बहुत काली है, जौन कहा तो सही होती। सही हो जाए तो ठीक है रहा, हम तो लखत है इनका कुल घर के सबके गोड़ टूट जाए। हम तो कह के आए आज, उनके मुँह न के अगुआ कह दी नहीं से, वो बुढ़ीवा कुचुर कुचुर करती है बैठ के वहीं। अच्छा अम्मा के नाई तू ज्यादा सरापा ना करा, ठीक है? हाँ, हमका लागत बोलाए ही नहीं, का बोलाए हैं का? मैं ही बोलाए ना होइहैं यार, ई सार पहले दूसरे तीसरे कहाँ ठेकान रहते कहीं। जय राम बाबा। जय राम, जय राम, जय राम, खुश रहा। बैठा। का हाल है? ई ले रहा वो दिन जान ला मूड़े बिना मतलब के देखा, ओकरे संगति जावा करत, ई सब जिन करा। मारे दौड़त है, ओ यहीं काम देइहैं। अरे, वो दिन जो रटे, वो ये गलती है, उनकी जान ले परछाई से ना दूर रही, मेहमान तो कया परछाई से। अरे यार बाबा, बुढ़ाई जाता है तो खुद वो दिन ऐसा लाग जैसे कोई बहुत कुछ है ना, हम सब कुछ ना है यार। ना, ये वो दिन गलती हो गई, हमरे याद ना आ रहा। याद का मतलब बात, अरे पियत है, खात है, जानता ही, लेकिन कतो बैठ के अकेले में पी ले होते। हाँ, ये जान लग। अब यहीं हमका बतावा, हियाँ लिया रहे, हियाँ रिश्तेदारी बा, गाँव कारी बगल के मनई देखे न, कहते तोहरे ससुर कैसे यार पी के नाटक कह रहे हैं। आवत रहे भाई, दू जने मिलन कहन, बाबा वो दिन जो नटे लगाए ले रहा काम, शर्म के मारा कहे नाई ताई तबियत खराब है, चला है जान ले मुची पाए के। देखे? अरे वो तक पी रहे का, वो तबियत खराब रही, सब जानत ना यहाँ पिए, तबियत खराब में फर्क ना हो। अब वो दिन के बाद जो नाटी होई की गलती, अब चला जाए, अब हटावा, अब जिन बोल। अच्छा, ई कहत है अब हाँ। कि जो नाटे कल कै बजे लियाए का आई उनका सब? हमरे ख्याल से 11 बजे तक ठीक है ना? हाँ, उहे होइन जाए समय, कितना करबा, जाड़क समय आ, सब नहा धो। फिर नाऊ नहीं आए, कुछ बेर ऊ आगा सुहागा करे। ढेर लेट होइ गयो, सब कहता दतुइन वही करब। का करिए इतना सबेरे? और कौनो काम उसना आया है का? अब का बताई, जनता आई है, जान ला, रोज जान ला कैसे। अब यहाँ चला आई ना, संझा कहीं जरूर एक दई मारिए चक्कर। वो अब हम बतावत ही, ओकर तू खूब अच्छी तरह जानता है। ए जात होइए हुआ, संझा को ना आवत होइए, चलत होए खूब। सही चीज बताया। तू हुआ आइयो ना, ना। भाई, अरे यहाँ एकदम एक घंटी लीद बस, एक घंटी। मतलब? बस इतने और कुछ नहीं। ओहो। वो तो हम जानत ही, हमका जिन बतावा। गिलास वो जौन मूड़ एक धरा देख्या ना, इतना बड़ा, वही बस। चला, जौन मन कहा तौन करा, लेकिन थोड़ा इज्जत मान सम्मान संभार के, हम इहे इतना कहब बाबा, समझा? बुढ़ाई दाईं ई न होए कि बेवड़ा होइ गया, कि बेचत है, कि लुटावत है, ई सब ना कहवाया, जौन कहा साफ। नहीं मेहमान, ई सब में तो आदत ना है ना, लेकिन ई कहत ही, कहो कहीं लौंडा बुलावा जाए नाचे भी। ढेर टिटिम्मा ना करे के, जौन कहा साफ भाई। अब बाजे वाली बात रही, हम कहे चला ठीक है, तू कहे उन्हन ना मानत है, उतना तक होई के ठीक है। अब ई कहा यहीं घोड़दौड़ मचावा, उ सब ठीक ना है ना। एक मिला रहे नाची दे, उहे बहुत है, समझा कि ना? ई जा ले जौन मान ले उनके साथ एक जौन हमारी नया लौंडा हो तो आई गया, जौन हमरे साथ का कहे भाई ये भले छोड़ दे लेकिन साड़ी बांधा। अरे बुढ़ाई दइया कौन साड़ी बन्हिए, का करिहैं? के का हम इनकार करी, हम कहे चला सबके और का करी। चलो ठीक है, होए जौन का करे के है। कुछ करे के ना है, बस खाली वो बजाइए गजिए, ओकरे बाद अपन चलता बने। अरे अब एक और खियावे ना, उहो बुराई है यार अपने दुआरे। ये कहिए इतना गया गुजरा रहन है, तो हम तोहरे का कहा थी बुराई होए ना कि तोहरे बिटिवा किया अगर है, तोहर दमदवा हरे, इतना रद्दी यहाँ, इतना गया गुजरा हाँ। एक काम करा, तू चला तैयार हुआ। चला, तुरंत चला। तैयार वैयार न होबै, गोड़ हाथ कतौ ना है ना, कपड़ा लत्ता दू दू तीन तीन ठी धोवे चाहे छोड़ के रखे ही। चलो फिर आवा चली। चला, का करबै? चलो तो हम गोड़े के तकलीफ दूर करा देबे। चला दवाई कराओ, हम जानत रहे कि हमरे भैया एक न एक दिन पसीजिन जइहें। ए बिलान गाड़ेन दूसर रहने ना होइहें। चला भैया। एक बात जान ला दीदी, हम तोरे गोड़े के तकलीफ तो दूर करा देब, लेकिन जो हमके लाठी से मारे है ना, हम बहुत अच्छा ना करे है। अब तू फिर वही जान ले। हमार घर आओ और तुहूँ भाई होई के एक्के बतिया कहत हा। सबके जौन तनी कुछ हो जात है, उहे बार बार कहत है। सही बात बोली, तोके तकलीफ हो, चला। तो आ तकलीफ हमें दूर कराओ। और के करे, चला। ये कहे कि तोहार दमदवा इतना गया गुजरा है, हैं? कुछ खिया ना पाइस? नहीं, वो बात ये ठीक है, लेकिन चला जाए दिया, कौनो बात नहीं, चला जैसे होए। ओ, जयराम बाबा। चलते का निका इन्हन मलिच्छुअन से बोला। बस, बस, एक चीज बता दी, अगर एक शब्द अगर बोल दूं तो भाई ने कोई जाइए, जान लो, मर्डर कर दिया, जान लो, मैं मलिक, रुक जा बाबा। ये यहाँ मलिक। का बोलत रहा तू हरदम? हम कई दिन दौड़ाया, हमार दवाइया नहीं कराया। जात ही दवाइया कराए कि अब गोड़वा निकाल जाए ना, तो हाथ दोना निकारब। ए, बाबा। भाई ने हो जाए, लगते अगर कुछ बोली तो आगे मर्डर कर दे, जाए। बाबा, अरे यार, हमरे साथे कम से कम बैठे तो उठा दे, हमका ध्यान करा। ले ही लठिया, हम ले ही बुढ़ऊ। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। इतनी सोझ होती त नजरी का करती, बदरे में पेउना लगौती है। मारा मुड़िया कट जाए। खबरदार। समझा? बुढ़ऊ के हो तू? हियाँ जो ना कौरहिया करता है, चापत है, इनके घरे नहीं राशन। दौड़ दौड़ा के हियाँ कंगाल करता है खाता, हाँ। वो खाबो तो ना करते। खाए खाते देखता हमार दवाई ना है, भनाई दवाई भले ना होए, तो हाँ ना होए दवाई। चुप रहा। काने बाबू ठीक ना होए। का करबे? का करबे? दे बाबा लठिया तनका। ए, रुक जा। राज, राज, का करबे तै? तू राज अरे चला, तू रास्ता पकड़। अरे तना से बोला जिन करा कर। तू अपन देगा, तू नहीं बोल। हम बोल। हम बोल दे। ना, ना, दाई झरक ना। तू जो नहीं होता, बता। चला, हम का दिया, हम का दिया, चला। हम का दिया, हम मार के जाब इनका। तू चला गई, बोला नहीं। भाई, गोड़ सही होत ना। तो हाँ, हम तोड़ जाए, तू ना करवा। चला। चला पहले। चला। नहीं, नहीं, खोल दे। चला, हट जा। चला जल्दी। बस, बस। बांगड़ी ये चली जाओ। नहीं भाई, खोल जाए मार। बाबा हो, तू बैठा, हमारे पास। चला जा, जा, बस। अरे यार, बाबा। जा, तू बताई बहुत। हम जाते हैं। हाँ। जा, ओका लिया के आँखी के सामने से। चला। ले, उन्हन के लगा, तू चला जा। तू चला पहले। चला, हमहू तोहका कहा था। तू चला। ना ठिकाए ना बता दे। चल, हम तो बाद में। ए बेटवा, तू चला, बड़ा हाथ लगा। आऊ बे। जा, आवा, ये का हम देखी था। चला। आवा, ये अगर वो दिन ई भियान अगर कुछ नाटक की न तो मारब हम हाथ गोड़ भूसा हो जाए। चला बैठा। बिहान हम कुलर देखा हो। निकसल एक दिन कुलरी लेके बैठा, इनका काट के चला जाब जेल, हमका अब जिए के ना नहीं, यो जान लिया। और कुछ न कहा। आ रही इनका यही सहूरे दवाई करउबे। ए देखा हो, एकरे कितना जहर भरा है भगवान, हम तो जान ही ना पावत ही। हैं? उहे नियाद आए कि बांगड़ी ऐसे नाचत हियाँ, जानत हियाँ कि अरे भैया, एकरे कितना विष भरा है। अरे बहुत ना, सही होए द गोड़वा ते जौन कहत यहाँ करिहैं। अरे तिनका हम बूक देब, अब इहो बताए देत ही। अब इनका हम बूक देब। नहीं, बिट्टी इसका इनका कचरवाई डाउब, ये जान लगी तो पापड़ न कई दिन तो खाएंगे। हाँ, तो वो उनके हाथे पर ही है, तो बुआ सब की कहो है ना, ये सब होइ जात, कह दे इनका उठा के दाए मारा, बाल से मारा। होए, जौन होए, देखा जाए। लागे जौन दू चार 10 हजार। जिंजा मेहररुए में है, उनका तोड़वा हाँ, तब उहे होए। बुकनी करवा उहे होए। ना पुही लख लख मारा अंदर अंदर। बस मारा मुँह न टेढ़ हो जा, पीछे में घूम जाए मुँह न। बुआ ठीक होइ जाए, कह दे इनका उठा के दे मारा। हाँ। और का, अब बनवा वीडियो। हाँ, यो सही कहा। मारे वाला। आजकल सचरा है, यो का वा बनवत जब बुआ इनका मारे लागा है ना, हाँ। ब्लर कर दे। हाँ। और वो मारा तो पूरा रिकॉर्ड कर लिया। ओका का जैसे होए, हाँ, कोई जाए सही, पुलिस फाटा करे, कह दे, "साहब ला देखा मारत के है।" वो बात ठीक है, बेटी कह दी, मुँह ना आइट जा, पिछुआ मुँह ना हो वैसा जाए। वही पेटे में मारा लख लख, दिखाऊ न पावे, अल्ट्रासाउंड ना आवे। कुछ नहीं। अरे, हम तो एका सोचत रहे कि चला ठीक है, ओह दिन यही गोड़वा यही पटक देत रही मुड़वा। अरे, हम तो कहे रहा जा, कहा नाही, या ही पटकवा। अरे, हमार दिल पसीझत रहा, हम कहे चला ठीक है, कौनो तरह का, लेकिन अरे बाप रे। वही जौन कहा था, रहा कि ना हो दिन? वो दिन ना रहा। ना रहने। या ही हम पटकवाई तन के मूड़, फॉरवर्ड I तो इसे। जौन कहत रहे, वही टाइम बनाई ले होते, यही टाइम पटक के खत्म हो जाती कहानी खत्म। देख ले, आ जाए। ये तो जान ले, अपने निगाह चढ़ गया। और तोरे बाइकरस उधर गया, ये जान ले, नहीं तो वही तरह को दिन ना हो कि जान ले, लाठी हुई गोड़े में लगा के। उनसी कह देब साफ साफ। कह देब, अगर ओकर साथे रहे खुद जा भैया, पहले से कह देता ना, बाद में हमार सब कीन कराओ, बेकार है। सही है, और का? हाँ? का मतलब है? ई मारे अबे ओकरे होश ना है ना, ई सुधरे ना। समझा? चाटी मनई है ना, अगर अच्छे कुछ बोली तो हमका मारे दिया, हमका जा दिया जेल, अब हमका जिए के ना है, यो जान लिया। हाँ, वहीं बैठा रहा, कौन दिक्कत? अरे नाही, इनके बुढ़ापा के ना ओकरे के है। ये जान ले मेहमान की, अब हम चलब। हाँ? हाँ। अरे अबे कितनी बेर भा आइन? ये जान ले कि ये चना इसे सब ऐसे उचार के ऐसे दाई देता है, ये जान ले कि इतना ऐसे बिने रहे। अब गदेला लिया के जइहें दू चार अरे ना। अब का करबे, खेती बाड़ी झगड़ा लड़ाई जिन करे। हाँ। साफ बताए दे भैया, गदेला लिया के जिन हिला चनक खेत। ना, इनके कुछ बोलत ना, नहीं, जब से रोक दिया, कुछ नहीं। हाँ, नहीं, ठीक है, वही के नतीजा अटे, जौन उचार नहीं, नहीं तो जान ले, गोड़ धरती, गोड़ काट ली थी, यो जान ले। अच्छा, हम चला। तई खोटे रहिए चनवा त हाँ। खोटे। बात ना समझत्या, ना एक का एक पेड़ रह जाए। वो बतिया ठीक है, लेकिन जौन उचार दवत नहीं, ओका का? वहीं रहवा करा, गदेलवन के देख लेवा करा, केहू को झगड़ा लड़ाई जिन करा बुढ़ाई दा, हाँ। गाँव। अच्छा सुना, हम चलते ही बस, सिर्फ वो कहा बिना आ रहे कि बस वो, बस चला ठीक है, हाँ? उनका, हाँ, 11 बजे बता दे, हाँ। हाँ, साथ ही आवत है फिर। हाँ, ठीक है। हाँ, चलते ही आए। चला ठीक है। हाँ, देखिए, इनका तो जान ले दिखा दे बाबा। हाँ, ठीक है। चलो, देखिए, कुछ काम कर लीजिए। हाँ, चलो।